चार रोज बकरीदी क बचा है, साला कहाँ से लइके आई हम छगड़ी पड़िया? जानी थे कि कुछ मिली नाहीं छगड़ी छगड़ा, लेकिन अब का करी, धंधा होए आपन, धंधा होए तो भइया धंधा करे के परी, कौनो मेर चलित है। देखी गाँव में यहाँ कोई मिले तो तेसे पूछी, भइया के बेचत है आपन छगड़ी बच्चा? गाँव में चलित है, देखब कौनो ना कौनो जुगाड़ तो बैठिन जाई हो, कौनो अइसन बात थोड़े। ओ भइया। हाँ भइया। अरे गाँव में कोई के छगड़ी बच्चा बिकाऊ है? मने 2 दिन के कुर्बानी बचा है, कोई छगड़ी बच्चा मिली अब? और पहिले ना आवे के चाही? वो तो बतिया ठीक कहत हो बाबू, लेकिन अब 2 रोज बचा है, हम सोचा कि बचा खुचा देखी गाँव में यहाँ शायद मिल जाए, रोजी रोटी होए, 10 रुपया कहूँ पाए जाबे। नाहीं ठीक है, गउँवा में यहाँ है एक मिला के रे बकरा, लेकिन बहुत बदतमीज है। ओकरे बदतमीजी से ना आज तक ओकर बकरा कोई खरीद नाहीं पावा, ना वो बेच पाइस। ई काहे भइया? कवन मेर है वो आदमी? वो बेचा नाहीं चाहत है का? हाँ, वो बेचा नाहीं चाहत है। ओकर बकरवा 30 किलो है और 30,000 मांगत है, तो के खरीदी ओके? 30 किलो का है? हाँ, 30 किलो है, 30,000 मांगत है। अच्छा, ई बात है। कौनी लंग घरा है ओके? वही जाबो घरा है, लेकिन पेड़ के तरे बांधे रहत है। दर मक्कार है, ओके बकरा कोई खरीद नाहीं पावत है। ऐसा है बाबू कि हम होए बलुआ के चिकवा, और यह करत हमार मुड़वा के बरवा, गड़िया के बरवा पाका जात है। वही देहा कैसे ना चलित है, देखित है। क्या ने कतरा बार पाक वाले आए चला गए। बाप रे! बहुत महीन आदमी है बाबू, बुद्धि हुई ना है। अच्छा ठीक है भइया, चलित है, देखित है उनके घरा, उनके कौन मेर है मैं, और देखित है कौन मेर न दे हैं। कहो पप्पा, 2 दिन बचा है बकरा ईद का। हाँ, हाँ। और ये बिकाई है, वो कहिए दोनों छगड़वे कि ऐसे नहीं है। बकरा न बिकाई? अरे बिकाई कैसे न? बिकाई और जरूर बिकाई। अरे तो मने कब बिकाई? 10 जने आए लौट के, कब बिकाई? 10 जने नहीं, चाहे 10,000 जने आवे। अच्छा। वो बकरवा के जब तक हम 30,000 न पाए, तब तक न बेचब। अबही बकरीद के यहाँ 48 घंटा बचा है, तब तक तो उन्हें हम बेचिन देबे। वैसे पप्पा, बकरवा बहुत खूबसूरत है, 30,000 नहीं, 35,000 के बेचे लायक है। 35 नहीं, वो बस 70,000 बिकाई जाई। तोहरे तो ऐसा लागत है कि हाँ। हाँ, तो 30 के तो बिकाई, लेकिन पुछेवा हम 100 रुपयवा ले लिए पप्पा। देखो भइया, तू चाहे 100 लेव और चाहे 200 लेव, हम 30 लेब, 30 से 2.75 ना करब। पुछेवा ना दिया है ना, तो हम पुछिया काट लेब। धमकी देब तब तो दिया है। तू सरपुत जाबो हो हलाल करे? अरे नाही बप्पा, डरवाइब तब तो दिया है। आयो है बड़ा हलाल करे वाले। जा छगड़ी चरा लेके आओ, भाग यहाँ से। अरे रुक जा, खोली थे, काहे परेशान करे? ई बताओ कि जने जने चूतिया बनाए के लौट गए और तू चूतिया बनावे आया भाई? काहे रिसियात हो यार? अरे यार, जितना चिकवा आवत है, सब मूड़े खराब करे आवत है। तू आए के दिमाग चाटे है। अरे रिसियाव ना भइया, अब्बे जब जाए नहीं पाएन गउँवा बहरवा आए कि तोहरे एक ठो बच्चा है, तब आए हम कहा चला चली हमहू देख ली। हम का बांधा है? हो जाओ देख लियो, जाओ जरा दिखाओ। आओ भइया, आओ। दिखाओ। या। बकरा तो बहुत बढ़िया है भइया ना, एकदम टनाटन बकरा है। तब मने खवाई थे भाई, घास लइके आए हैं, देखो। गुदरिहवा घास खवावत हो? हाँ। अरे यार, तो जौन है तौन तोहरे सामने है, हम कहूँ का दूसरे में लुकवाए हैं, जाओ देख ले जौन हो तो। कई दांत है? दतवा दुई ठो है। दुई है। धीरे, धीरे। क्या देखो? हाँ, दुई दांत तो है। का बा, पसंद आवा? ओ भइया, गाँव देहात के आदमी जौन होत है ना, वो चिकवा देख के भड़कत है, लेकिन ई नाई जानत है कि जौन दमवा चिकवा दे जइहैं, तवन दमवा सभे ना दे पाई गाँव के मनई। वैसे कतना मांगत हो? भइया, बकरा तू देख्यो है, अब तुहिन बताए दो कितना देहो। भइया, हम एक ही दाम एके बोलब। बताओ। और ओसे ज्यादा और ओसे कम हम नाई कराए पइबे। अरे बतइहो। देखो, 40,000 रुपया हम ओके दे पाइब। नहीं, नहीं, अतने में हमार बप्पा न दे पइहैं 40,000 में। भैया, 40,000 दीत है, का कहत हो? अरे बप्पा, तू तो 30,000 बताई, तो 40,000 दियत है। अब सोच लियो कि जब चिकवा 40,000 देत है, तो समझ लो मार्केट में 45,000, 50,000 के बिकाई बकरा। हाँ, बिकाई। हैं? हाँ। तू 46,000 लगाओ, हम 200 रुपया पुछवाही मांगब। हाँ। अब एके डायरेक्ट 48,000 रुपया दाम लगाओ। हाँ, तो चलो, चलो, चलो। चल। ए भैया, चिकवा हो, ई बताओ, ई 40 से ऊपर न जाबो? चच्चा हो। बोलो। हमारी खानदानी पेशा हो, हमार बाप दादा यह करत चला है। ये तोहरे बच्चवा के यहाँ देखेन जैसे, तो हम उठाए के ऐसे नाप तौल लेहन कि कतने के है। ई 40,500 के तो ई है, लेकिन हम आपके यहाँ 40,000 देबे, काहे कि 500 रुपया हमहू कमाए के है। तो 500 रुपया हम कमाबे, 40,000 तुहका, कुल मिलाए के 40,000 रुपया हम दे पाइब। देखो चच्चा, हम अतना, जतना बताएन है तुका, उतने दे पाइब। देखो तो दे दो ना, कौनो बात नहीं है। देखो, ऐसा है। बा यार, ऐसा चिकवा बहुत देखे नहीं क्या साहस, ठीक है? तो टाइम के देख ले, वजन के लिए बस वह बताई दिया है। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। सुनो चिकवा भैया, तोरे बस के ना है, जाओ अपन घर देखो। अरे यार, ये 48,000 से 1 रुपया कम ना लेवे। ले आओ तो बताओ। अच्छा चच्चा, अच्छा ठीक है, देख तो लेई, हम देख लेई बराबर से ना, कोनो कसर तो नहीं रहि गा है। हाँ, देख ले तू। तो तराजू ले आई चाही, हिये तो ले चाही। अरे अबहीं तक नहीं देखे रहा, तीन बार तो देख चुके तू का। अरे चच्चा, देख लेई ठीक से ना, के जाने 45 लायक होई तो 45 दे देबे। 45 ना यार, ताको, 45 नहीं, 48। कितना? 48। 48, दो एकम 50। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। 48। अच्छा, देख लेई चच्चा, 48 लायक होई तो 48 ही दे देबे। सर, वो बड़का होशियार बना है, कहीं यक्को नस दबाए ले गए ना, तो 48 और 50 नहीं, पाने सही में हम्मे बेची हैं, बस हेरे दे हम्मे। ये हो जइहें झुराए के भाटा, और तब देखो ये कतने बेचत है। हाँ, हो गया काम, दबा ले गया। चच्चा, ऐसा है चच्चा ना कि हम एका फिर से नाप तौल के देख डारेन, और ये 40,000 लायक है, 40,000 हम दे पाइबे। 40,000? ऐसे ज्यादा, हाँ, ऐसे ज्यादा हम 1 रुपया ना दे पाइब। देखो तो दियो, नहीं चली थे घरे। देखियो, यही से कही थे, जितना चिकवा आवत हैं, सब परेशाने करे आवत हैं। आयो तो मूड खराब करके धइ दियो। 1 घंटा खाली खोपड़ी खराब कियो है। जब नाई ले देखे तब का करे चल देत हो हाथ हिलौते? चला गए, गाँव को दिखाई ना पड़ो। हम पहले कहना इनके बस के ना है यार। चच्चा, जब तोहार छगड़ी हमें नाय पसंद आवत है, बच्चा नाय पसंद आवा, तो हम कैसे ले लेबे? जो आज के बाद ये गाँव में दिखाई ना पड़ो। डाँड़े पे मिल गयो, डाँड़े पे। ए चच्चा, जब तोहार नाय आवत है तो तू ना जो, भगावत का हो, झगड़ा करे का जरूरत है? अरे यार, तोरे से 10 तो होया है, मूड खराब करके चला गया, और 11वाँ तू आयो है। का चच्चा, तू हूँ मने तू लोग सब जितना चिकवा खाली दिमाग खराब करे आवत हो। भाग यहाँ से, भाग जाओ यहाँ से। नजर ना आए हमरे गाँव में यहाँ, कहीं डाँड़े तक ना देखा हम। अरे हम ना आए चच्चा तोहरे गाँव में। ये सही सही के बहुत हरामी निकला यार, गउँवा भर में तो सबसे बड़ा हरामी ये है। रहा साहब, जैसे तू भगाए हो ना, तो हम छगड़िया जौने जगह छुई लिहन है कि अइबे इन्हें 500 रुपया में लेके जाबे, गोड़े गिर के देबो। अरे चच्चा का ऐसी तैसी। उजड्डा रे, जा तो छगड़ियन पानी पिया ला दो। लेकिन यार बप्पा, तू 30,000 बतावत रहे, तू 40,000 दे लाग। भाई, तो हमरो समझ में ना आवत है। हाँ। यही तो हमहू सोचा कि लाओ 48 मांगी, हाँ। साला 45 ही मिल जात। हाँ। तब वो दे देतन। तो अड़ियाने रहता। अब वह तो हमरे बात समझ में ना आवत है। मन फायदा है, फायदा ना हो तो ऐसे ना दे इतना पैसा। हाँ, भाई तो। हाँ, ये हमें चिकवा, उनका फायदा रहा तब ये मेरे बढ़ाई दिया था। अब अबकी कौनो आवे, बस उनका पहिनाइन दिया जाए। ए, ठीक है, अबही 48 घंटा बाकी है। हाँ। जा तोहरे कुल का पानी नहीं पियाई लाओ, जा तोहरे हम तनिक आराम करी। अच्छा, ठीक है, ठीक। जा। यार, पानी खोले देबो यार। सुनन है भैया, छगड़ी बिकात ही। हाँ भैया, बिकात ही। बढ़िया, ई दोनों बिकात है। तहरे हुए? हाँ भैया, हमरे हुए। मालिक मेरा क्या है, तुहिन हो? नहीं। ओ बप्पा। का है भैया? चलो भैया, चलो, वहाँ है। चलो। तब की कौन आवा रे? अरे, अब एक जने खरीदार फिर आइ गए। या बगलिया गाँव से आन है भैया। हाँ। दो रोज कुर्बानी बचा है। हाँ, हाँ। खरीद उरीद तो पायन नहीं। अच्छा। ना बजारो लागी अब। हाँ। तो हम कहन कि जाए ले आए उन्हें भैया के यहाँ। हाँ, तो है, राख्या है। तो मने खरीदे आया है कि चिकवन के बकचोदी करे आया है खाली? कौन मेर भैया बात करत हो? बताओ। कुर्बानी करे के नियत से आयन है, और खरीदब काहे ना? खरीदे आयन है तब। अरे नाही भैया, अरे 10 चिकवा आए, दिमाग खराब करके चला गए, ना लिहिन ना दिहिन, फोकट दिमाग चाटे रहते। भाई सोचा कि शायद तुहूँ वही माँ के हो। अरे हमें इत्ते समझे हो, हमें कुर्बानी करे के शौक है, तब हम आयन है। टिकट नाहीं मिलत रहा, बम्बई से 5000 टिकट कटाई तब हम आयन है कुर्बानी करे खातिर। शौक ना हो तो वैसे चला होते हैं ना। देखो भैया, वह बकरा बांधा है, 48,000 रुपया मांगित है, चिकवा आवा रहा, 40,000 रुपया लगाए रहा, ओका नाहीं दिए नहीं। जरा देखाओ, देखाओ इन्हें। यह हुए भैया, देखो यार। अरे खोल ले, चलो ठीक से हुआँ देखा जाए। अच्छा भैया। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। देखे भैया। हाँ, देखे कितना मांगत हो? भैया, हमार मांग तो 48,000 रहा, चिकवा 40,000 देत रहा, लेकिन वहका नाहीं दिहन है। अच्छा। हाँ, खोल लो यार। जा हो भाई, देख लो। देख लो। 48,000 में दोनों बेचत हो भैया? मने दिमाग उमाग खराब है तोहार? मने दोनों 48,000 में है न? हमहू चली का 48,000 में घरे तोरे। ये 48,000 का एक्कै ठो है भैया। अच्छा। हाँ। कई दांत का है भैया? दुई दांत का है। तनिक बगल हो भैया, देखे दियो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का देखत हो यार घूम घूम आए? ये देखत रहेन भैया कि हिरवा मोतिया कहाँ पहिराया हो। ये 48,000 में है का बकरा कहत हो? बच्चा के का कहा जाई? अरे हे उजड्डा, एका मारी भगाओ तो। बकरा खरीदे आए हैं। एक दाम सुन लो, बताइत है। हाँ, बताओ। एक दाम देब 10,000 रुपया और 100 रुपया तोरे लड़का के पुछियाई दे देब। बताओ का कहत हो? मने तो मालूम पड़त है 48,000 रुपया मांगे हन, अब तू 10,000 रुपया लगाए है, 10 चौक 40, 10 पचे 50, पाँच गुना में एक हिस्सा, हमें पगलान उगलान हो। तो तू ही बताओ, कई किलो गोस है? तुका कुर्बानी तो करे क है, किलो नाहीं देखा जात है, वो चाहे 1 किलो क होए, खूबसूरती देखा जात है। मने देखा तो बच्चवा खिले खिले करत है। बच्चवा तो भैया खूबसूरत है ये है, बाकी तार सकलिया खूबसूरत नाहीं है। मने तोहार रुपयवा खूबसूरत है, हमार सकलिया नहीं खूबसूरत है तो? तो रुपयवा काहे नहीं खूबसूरत है? वही खातिर तो तुहू मरत हो। तो भगा रे, भगा, दिमाग खराब ए, देखो, एक दाम बताइत है 15,000 रुपया, तो देखो ही तो हमरे घरे आयो, बांध जायो। जाओ, हमें बेचाई नहीं, जाओ। पता नहीं कहाँ से चला होते दिमाग चाटे। बड़े बड़े बहा जाए, गदहा खाए कितना पानी। सरऊ आहे बकरा खरीदे, जेबे में गिरे मुसरी तो मर जाए। और चल दी कि हमें कुर्बानी खरती बहुत। अरे, ई बच्चवा बिकाई उकाई ना, और तुका पुछियाई 500 दे दिया भाई, और ई घर लाए हमरे बांध जायो। अच्छा। ठीक है। का सनसनात रे? चल भागा। जा यहाँ, कुछ न खरीदे, न कुछ ले न दे। जा, दोबारा दिखाई ना पड़े गाँव। सुनो जड्डे, हाँ, पा। जैसे घरे हम ना रही अचानक, हाँ। तो चाहे चिकवा आवे, चाहे कोई दूसर खरीदे वाले आवे छगड़ी, हाँ। तो बताए दियो, 48 से 3.75 न लेबे। हाँ, ठीक है। ठीक? हाँ। 1 रुपया कम ना होए के चाही। ठीक है, ठीक है। ना हो कि तक कोई आवे बस 12, 14, 15 हजार दे बस दे दो। नहीं, नहीं। ठीक? हाँ, ठीक। हाँ। आओ भैया, आओ, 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 या देखो, या हो या, बधिवा, या। अरे बाया, इनहू होई बीते और का? फिर आ गया कि नहीं? हाँ। भैया, कवन बेचत हो? ये है, बकरिया? देखो यार। देखो। है हुए। ठीक तो ही। सोराई देख लेव। मने खरीदे आए हो कि खाली सबके घर तुहूँ दिमाग चाटे चला है, बताओ। खरीदब कहाँ ना भइया, बैठी हमार तहार तो खरीद लइ जाबे। देखो ऐसा भइया, हमार मूड़ पिराए लाग है, तय बता रे, बताओ, बताओ, हम माथा पच्ची न कर पाए। दाम है 48,000 एकदम। एके 48,000 दाम है? हाँ भइया, 48,000 मांगत रहेन, 40,000 चिकवा देत रहा। अब 15 जने होई बीते, तू का लगावत हो दाम बताओ। भइया, एक दाम बताई? हाँ, बताओ भइया। 8,000 रुपया लइ लेव और दइ दियो। 8,000? बहनचोद, 8,000? मने तू हमें भुग्गा उग्गा बनावे आए है कि तू का चूतिया देखाई इतना बैठान तो? चलो अपन काम करो, बकरा खरीदे आए हैं। तो मने और कितना देबे? एक पेटवा वेटवा घुसरा है। अरे यार, एका ई नाहीं देखा जात है, वजन का, खूबसूरती देखा जात है। देखो पहले, शकल देखो एका। देखो भइया, एक दाम बतावे जाइत है, 11,000 रुपया दाम देबे यहाँ का, आवे तो देव। चल निकलो, निकलो, चलो, चलो। बकरा खरीदे हैं, 11,000 में हैं, चल जाए वहाँ से। 11 में बार ना पैबो। चलो, कहाँ से? दोबारा दिखाई ना पड़े। बेचाई ना है, हम लोग। 11,000 में। चलित है आज वही गाँव 48,000 वाले केरे। आज वही गाँव घूम घूम हमें रहे है। और देखी हाल चाल ले कि बकरवा गिरा कि वही नाहीं गिरा। और सरपो तो ना गिरे होइहैं तो गिर जइहैं। ऐसे कि वहाँ हाथ तो हम लगाए दिहन, और जहाँ हाथ हम लगाए दिहन तहाँ उन्हें बचे के थोड़े है। देखित है चली पहुँचे, पहले पहुँची उनके घर तब देखी का होत है। बप्पा हो, ओ बप्पा। का भा रे, का भा? बधिवा खेतवा में चरते चरत गिर गवा। अरे मार डारे, साफ किया तोहरे ऐसे तैसे, तू तो साफ कइ डारे, हमहू कहे। अरे का खवा दी रे? अरे चरते चरत बस अपने आप उलट के भड़ाक से। अब पनिया कहाँ पियाई रहा? सरकिहवा म। से कहेन कि सरकिहवा म पानी ना पियाए, लेकिन तय माने नाहीं। तय बर्बाद कर दिए तो हमें साफ कर दिए। 40,000 रुपया हमार सत्यानाश कर दिए तय। तो जो देखो, अंगौछा ओढ़ाए यार ना। ओका का कही हाल, बताओ हाल, साफ कइ दी समय। चल दिखाओ, चल देखो। दुकदुकइवा बहिन चलत है कै? यही गिरा अपना दुकदुकिया चलत है। मरा ना है रे भाई। हाँ। एक काम कर। हाँ। दौड़ चिकवा कहीं बुला ला, अबे गाँव में है। अच्छा। हाँ, दौड़ बुला लेके आओ जल्दी। लाओ नगद कर लीजिए, नहीं तो सब सत्यानाश है जी। तू तो मार डारे, हमें बर्बाद कर ले गयो। हे चिकवा भाई, हे चिकवा भाई, अरे चलो तो तनी हमरे बधियो के देखो तो, बप्पा हमार बलाई नहीं। का होइगा यार? अरे चरत रहा क्या नहीं कहा, चलो, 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 जल्दी चलो। जब चरत रहा, खात रहा, तब का होइगा यार? अरे यार, चरत रहा, अब क्या नहीं का होइगा, अपने बुतवे गिर गवा यार। अच्छा, चलो देखित है। हाँ, चलो भैया। अरे मिटिगा हमार 48,000, का बताई हाल। हाँ, हाँ, हाँ। देखो भैया। का भवा हो? अरे कुछु नहीं भैया, चरत खात रहा, अब अपने आप गिर गा भैया, पता नहीं का होइ गया का। एक काम करो भैया, जौन तोहरे होए 1000, 2000, 10,000, 5000, तौन दे दो, एका ले जाओ भैया। हाँ भैया, ले जाओ भैया। 1000, 2000? अरे यार, जब नीक रहा तब तू अंगिरात रहे हो, दे दिया होते तो फुर्सत होइ जाते। अरे चिकवा भैया, वो पुरान बात हो गया, ओका छोड़ो, और जो है, लाओ 2000 दे दो, ले जाओ का। अरे छोड़ो यार, ओका हम का करी यार, वो हमरे कौने काम के है अब? भाई। अरे ले जाओ भैया। ए चच्चा, मने ओके आखिरी चलत है, अब 5 मिनट में यहाँ माटी हो जाए, 2000 के का, ओका सेते में यहाँ कोई न लिया और कोई का हम ही न लेबे तो भाई, ओका 5 मिनट बाकी तो है, लिहा जाओ भैया, हमरे बस अरे दे दो भैया, जौन तोहरे सेते देखो तो दे दो, लिहा जाए ऊपर वाले के भरोसे। ले जाब तो काम आएगा तो आएगा, नहीं बहावे ही परी ओका। अरे भाई, ससवा चलत है भैया। अरे वो कुछो नहीं, 5 मिनट लेके जाब, जौली के हार से ना बाहर, तौली को खत्म हो जाए यार। अरे भाई, तो ठीक ठाक है, ले जा सकत हो। अरे छोड़ो यार, वो सब कुछ ना हो पाए, ओका ले जाओ, बनाए खाए लियो। मार डारे सरपुत, बर्बाद किया। देखियो, कहे सरकिहवा पानी पियावे लेके न जाए, लेकिन ये मानस ना है। चल, लेके जा घेरा के, क्या होगा वहाँ घरे। सरपुत नहीं कहे, 40,000 बेची हैं, 30,000 बेची हैं, ऐसा नस दाब दिहन कि सारा हुसियारी गाड़ी में घुसर गवा, पानो से लायक नहीं रह गए। ये चिकवा हुसियारी करी हैं, चूतिया नहीं सिंता ऐसे।